बोल लियो दादा, बड़की जिज्जी के बताओ, सुबियर होइ गए, एकदम भोर होइ गए, सूरज सर पे आइ गए, और ये अबहीं सूती हैं और कहे रही कि चलो भिन्नहिए उठियो सब जने चल के गडरा काटे चला जाई, ये अबहीं सूती ही, बताओ ये है। अरे जगाई दी दादा, नाहीं तो कहूँ इनका बूढ़ा आइ जइहैं ना, तो पाइ जइहैं दुइ चार पैना। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, उठो, ई देखो केतना सुबियर होइ गया, अबहीं तू सोई हयू। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, जा दादा, केतना बलायन जराए जाए। हाँ, एतना बलाए के बावजूदो नाई बोलत ही, उठाए ना उठाए। अब जब इनका बूढ़ा अइहैं, दीहैं दुइ चार डंडा, तब भले उठिहैं फुर्र से। अरे मोरे मइया, ई दसा देखो बड़की जिज्जी के, पहाड़ भर दिन चढ़ि गए और अबहीं तक सोवत ही। देखो यह बाऊ, हमरे घरे गोबर पानी कुल होइ गए, चाय पानी बनाए दिहन, और तौने पे बड़की जिज्जी तो अबहीं तक सोवत ही। ये देखो आपन आपन नसीबिया बाऊ। अरे अच्छा जगाए दी, ना तो कहूँ इनका बूढ़ा आए जइहैं ना, तो इनहू से डंडा से बात होई फिर। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे उठो, देखो एकदम सुबियर होइ गए, पहाड़ी अस दिन निकरि आए और तू अबहीं तक सोवत हो। बड़की जिज्जी, उठो ई। अरे हो ल्यो दादा, देखो ये है, एतना हिलाए हिलाए जगाई थे, तौने पे इनका आँख नाई खुलत है, खर्राटा लिहे जाती। अरे जरा जाए, उठाए या ना उठाए, अब बूढ़ा अइहैं, दुइ डंडा दीहैं, तो उठि के तुरंत बैठिहैं जैसे फुरगुद्दी। चलत है हम अपने घर के ओर बाऊ। अरे हो ल्यो दादा, दुपहरिया होइ गई, भतरा काटो अबहीं सूतत ही, तो गड़रवा काटे घमवा में जइहैं। अरे अम्मा, का भय अम्मा, का भय? भतरा काटो दोपहर भर सूते हयू, गड़रवा काटे तू कब जाबू? पूछत हू का भय अम्मा, का भय? नाहीं अम्मा, हम सुबहिया उठे रहन, लेकिन फिर देखेन अन्हियार बाय, तो हम कहन तनी भर ऐसे लेटी रहे, बस अखिया लग गए तनी भर। जात है अम्मा गड़रवा काटे, अब जात है। अच्छा जिज्जी, यहाँ कौनो जानवर आनवर के नाहीं डर बा? देखत हू पूरा वहरिया जंगला जंगल देखात बा। हाँ, बड़ैला सुअर उअर कहाथिन बहुत उपरान रहालेन। बे दखिनहिया, त तो कवन मेर सोचत है। अरे तीन तीन जने है, देखत केतना पैनदार हंसिया बा। मार देब गर्दनवा उधर जाई अगर मिल जाए न कहूँ तो। अरे होइहैं तो जंगलवा कोरिया होइहैं तो हमरे लोग बाहर जाबे नहीं करब, यही अगवे काट के चल चला जाई। हाँ, हाँ, जिज्जी, वहर ना जाई, जिज्जी, नाई ठीक बैठी वहरिया ढेर जाब। मेहरारू हो हमरे तीनों जने, अउ हो बच्चा चोर, किडनी चोर कुल चला है, अउरो हमरे डर लागल है। हाँ, जिज्जी, ये जब से किडनी चोर वाले चला है ना, तब से हमरहू बड़ा डर लागल है। कहा थिन जिन जुगर छुल्ला बहिनी नाई रही, वनही गौवा पर की कोनो मेहरारू गए रही खेते, तो ओका उठाए लइ गइन जिज्जी। अरे अब रहाई दे तोहन, हमहू के डरुआवत है, कहूँ कुछ नाई होई। चलो अच्छा फटाफट काट लियो और लइके चला जाए घर के ओर। हाँ, इतना डराओ ना, जे आई जइहैं दहिजरू के पूत ना, यही हंसियवा से बाल देब ते का हम। अरे अब काव कही, दहिजरा के पूत गैस के महंगाई बहुत ज्यादा होई गया है, हजार हजार 1200-1200 रुपए गैस भराओ और 20-25 रोज नाई चलत। तो हम कहें चलो अपन वह पुरान नियम अपनाओ, गड़रा काटो और खाना बनाओ। वही के नाते लिया के लइके तोहरे लोग का आयन, नहीं तो काहे आइत गड़रा काटे सारे के यहाँ। अरे ललकी, हो देख पुरबहिया भतार काटी हुआ का कि काट के बान्हे लिहे जात है, हुजनी कब पहुँच गए रहे दादा, हम रहे लोग पिछड़े रहन। हाँ, हाँ, जिज्जी, नहीं हुआ, नहीं। अब जब हमरे लोग तुही सूते लागियो, ना तो आग बलाए होते तो जल्दी से हमरहू लोग ना आए हुई। वो नहीं हुआ, देखो, काट के बान्हे लिहे जात ही। अच्छा, चलो, अब आज तो लेट होइ गया है, चलो, जौन देखा जाए कोनो किनारे नीक, जौने किनारे रही काट के फिर हमरहू लोग चला जाए लइके।